पैसो दे दे, अपने गर्लफ्रेंडो लियाई जाब घुमावे, शॉपिंग करा। गर्लफ्रेंड सर्विसिंग करावे? अरे सर्विसिंग नहीं बाबू। हाँ। शॉपिंग करावे, मतलब घुमावे। तोरे बारे में का सुनत ही रे चिटिया हम? का बाबू? बीड़ी, दारू, सिगरेट सब चलत गया है। अरे नाही बाबू, हम अपने पैसा कबो नशा करबे ना भाई। हुक्का, बीड़ी, बियर उयर को ना पी अपने पैसा। बतावा, 2 दिन से माटी गिरवाए ही, इनका सारे बहेलन पता नहीं है, पता नहीं कि दोनों कहाँ गए। बतावा, का हमका रहा क्या है, बुढ़ापा में सारे हमका नरक कइ देहे हैं सब। चलिए, हम फैलाई का बुढ़ापा में, हमसे बुढ़ापा में होत ना है। का हो भाईवा? हाँ। कब से लेबराना वाला काम करे लगे? लेबराना नहीं यार, अपने घर के काम करते, लेबराना तोका दिखाता है। अरे यार, लेबराना करता है तो अगर हियाँ छुट्टी पाए, हमरे घरे चला आया। तोरे घरे चला आओ? हाँ। पगलान उगलान ना का? अच्छा, ई बतावा, जौन तोहार पेंशनवा आवत रहनी 35,000, का होई? पेंशन ना हो साला, हमारा टेंशन है दिमाग के। मतलब? मतलब का बात, उड़ी बहल्ला हाँ सारे, दिमाग खराब करे, हम पूरी चक्कर में टहरता हाँ। कौनो काम नहीं सुनता। ए भाईवा, सुन ले, इहो एक बात। तोका बतावे ना चाहते, लेकिन बता देते हैं। का बा भैया? तोहार बड़को बेटवा सिगरेट, बीड़ी और बियर सब पिए लाग। हम तो एका जानते नहीं रहे यार। और एक बात, हाँ। जगेसरगंज ठेका प दारुओ वो दिन पियत रहन, देखत रहे। नहीं। हाँ। रुक जा तो आवे जा सारे। ए रजुआ! हम चलते ही भैया। रजुआ रे! रजुआ! का बा बाबू? यहाँ जल्दी से। का यार चिल्लाता है? अब भाई गड़ाई बैठी है तो है। आप बताइए, यहाँ जल्दी आओ। का बाबू, मुँह से छेड़ता का? मुँह छेड़ता ही। काम पड़ा है यहाँ। दुआरे फैलावा का माटी? अरे यार, फैला उठे यार बाबू। फैला उठे जैसे तू सब बतावा था। फैला उठे। फैला, हुरी ले टहरा सारे। कहाँ टहरा? काम बा? अरे बारे में का सुनत ही रे चिटिया हम? का बा बाबू? बीड़ी, दारू, सिगरेट सब चलत गया है। अरे नाही बाबू, हम अपने पैसा कबो नशा करबे ना भाई। गुटखा, बीड़ी, बियर उयर को ना पी हम अपने पैसा के। अच्छा। अतुल भैया पूछा दी बुलाई के। अतुल भैया, ए अतुल, अरे आवा यार, बहुत काम आ जरूरी। का बा हो? अरे यार अतुल भैया। हाँ। हमारे बाबू कहता है यार तू नशा करत है, बताओ तू कहाँ हम करी नशा? नशा करत हम तो रबी के लोग तरह देखे रहे। का झूठ है, मारे बे खरुआ। अरे यार बाबू, नहीं करी थे, हम झूठे बतावत है। नहीं, झूठ बोलता है वो। कहो हम नशा करी थी? नशा ना करते फिर? अरे यार, कहाँ करी थी? एक हाथ मार में मुँह मारबा, झूठ बोलबा तो। अब लखा था, तू ही तो कहे नशा करे क्या? तो हम बता दी। झूठ ना बोलता है वो। अरे, एके मतलब नहीं कहते भैया। हाँ। मतलब तू कहो हमका नशा करत देखे है? हाँ। लड़का झूठ ना बोलता है। अरे यार, नहीं बाबू, झूठ बोलता है। नहीं, तू सही बोलता है। साफ साफ झूठ बोलता हूँ बाबू, हम कबो नशा करबे ना भाई अपने पैसा के। अरे, सब जानता ही, चला। आदत आप अब सुधार ला। अरे बाबू यार, नशा कबो ना करे यार, तू दबे। नहीं तो और का करत रहा? कुछ ना करत रहे। कुछ ना कर, भाग यहाँ से। चल, चल, काम देख घरे में। जा भाग। अरे काम मत करत रहे बाबू, अबे तक खुजली दवाई लगावत रहे। हाँ, खुजली दवाई लगावत रहे। चल भाग, भाग, भाग यहाँ से। जा। वो पेंशनिया आई गे? पेंशनिया है, पेंशनिया लगता है हाथ उ सब। कहा था अच्छा माटी के पैतरवा दी। है, पैतरवा दे, ठीक है। तो कहा था फिर हमारे की काम करबे? बतावा। हमके एक मोबाइल खरीद देता। मोबाइल? अच्छा, सब जानता है वही लड़की को घुमावे का है ना? वही दे का है? नहीं बाबू। और का? सब सहूर जानता ही। काम ना करे क्या, मोबाइल कान क्या करी है? ना खरीदबे? नहीं, मोबाइल वोबाइल कुछ ना दे बाबू। चल, ये भाग। अब ना करे क्या है इनका, ससुर मोबाइल चाहिए, मोबाइल नहीं है। जी बतावा, कपड़ा धरा है, काम करे क्या है? देख, ये सब घूमत है। भैया, ये हटा, तेरी बाल्टी क्या हाथ गोड़ धो। हटा ले काका, हटा ले। ये बा, धो ले। कोनो काम नहीं तो। ए बाबू, हटा पहले, कपड़ा धोवे के है हमका। का भा? अरे कपड़ा धोवे के, और का भा? हम जाते ही काका, धो ले हाथ गोड़। हाँ, धो ली। ई के कपड़ा है? ई मेहरारू के कपड़ा है। अरे सारे हो गया, मेरी गुलाम है तू। गजब बेइज्जती है। का करी? अरे तोका ये रही नहीं के बा करा। जानता बाबू? हाँ। लव मैरिज में ऐसे न हो तो मेहरारू साड़ी ओड़ी धोवा जात। देखा था यार? लाए अरे तू सारे दादा मेहरी गुलाम है। मरा सारे टक्के। जाते ही बच। जा, ये बता यार, तो पकड़ा। पता ना है कैसे, पहले तो एकदम गंदा कइ डालो मेहररुओ हमार। का हो भइवा? ए भइवा! अरे यार, बिना रतिया सोते रहत है यार। का बा भैया? किस कुर्सी पे बैठे बैठे सोई है? अरे यार, नींद लाग रहा, बैठे बस नींद आई, सोई गए। ए, कहा तही? हाँ? कि काम रहा नहीं यार तोसे। तब के बताओ, का है काम? अरे यार, तोरे बाबू के पेंशनिया आई हो। पता ना, अरे बाबू, पैसा आइस कि नहीं अभी तक। आई हो तो चलो मौज मस्ती कीन जात यार, नया उसे 2-4 हजार। देखा, इस दोस्ती खतम करा, ठीक है कि नहीं? जब पेंशन आवा तब पहुँच जात है, चला मौज मस्ती करी, उस नहीं होते कहो। नहीं, नहीं आई, बताओ, बता तू, अबे परसों आ रहे। जा यार, तू चला जा, हमको पता नहीं कब आ रहे तू। चुप रहा यार, जानता ही तू यार धोखेबाज आ यार, पैसा खर्चा करे के नाम पे तू यार भगा देत है हमका। जब पैसा पता लग गए कि आ गया पैसा पेंशन हमारे बाबू, तो पहुँच जाइए 20 जने। जात ही रहा तू, बताई। जाते हैं। बाबू, ए बाबू, बाबू, आए यार, इतनी गहरी नींद में सोवत हमारे बाबू, बोलते ना यहाँ। रुक आ रहा भाई, बोलिए। का बा रे? अरे बाबू यार, इतना गहरी नींद में बोलते ना आया तू। ससुर नाती गोदी जा देता कनवा में। आए उठते ना रे, का करी अब? का बा? आए सोवत रहा वैसे। का करी? कहा थे बाबू? पैसो दे दे, अपने गर्लफ्रेंडो लिया जब घुमावे, शॉपिंग करा। गर्लफ्रेंड सर्विसिंग करावे? अरे सर्विसिंग नहीं बाबू। हाँ। शॉपिंग करावे, मतलब घुमावे। पगलान है का? दुपहरी में जाता है घूमे। तब का बा बाबू, हमारे बलाए बाटे। पूरा घर सारे पगला गया है, दुपहरी में जाता हूँ घूमे, शॉपिंग करावे। दे दे बाबू। नहीं, हमारे पास चीज ना बा। सबका दे देते हैं, अतुल हरें के हमका नहीं दे पावत है। हाँ, तुम दे दी थी। और का? उनका दे देबे का, आप हमको देबे ना कर। पैसे ना बा, दिमाग खराब कर दिए यहाँ। ना देबे? नहीं। ठीक है, जिन दे। जा यार, दिमाग खराब कर दे हैं। जा, ठीक है, जिन दे पैसा। चलते जो मुर्गो धरे हैं ना, बेच ले। देखी मुर्गो बा कि नहीं। है तो, लेकिन हम तो पकड़ू ना पाई। रुका, अपने छोटका भाई अतुलो बुलाई, तब पकड़े। अतुल, ए अतुल। हाँ। अरे यार, यहाँ आओ भैया। का भा? अरे यार, ये पकड़ते हैं ना। का करते? बेचे गया यार। बाबू गए पैसा मांगे, हाँ। बाबू देते ना हैं। हाँ। अब जानता तोरे भाभी घुमावे का, शॉपिंग करावे का। तो फिर लाई चली? हाँ, लाई चला यार। लाई चला, एका बेच के तू जा शॉपिंग करा, हम बताउब ना बाबू। लेकिन बताया जिन। हाँ, ना बताउब। नहीं जानता यार, हरदम मरते रहा। हाँ, ठीक है, लाई चलते हैं। चला। चला। ले जा भाई, बाबू बताई तो का हम। ले जा। ले जा ना तो आ गांड तोड़वाए दीन तो बताया, हमरो नाम अतुल ना है, ठीक है? तो कब बाद में बताऊंगे बाबू हमारी, वो जात है अभी। अब हाँ, जौन मुर्गो खरीद के ला रहे हैं ना, हाँ। ओकर लइकन बेच ले। अरे सारे, कौन लइके बा? ये रजुआ गया अपने गर्लफ्रेंड का शॉपिंग करा। अरे सार, यार, पैसा मांगे को दे ना, मुर्गा बेच डाई। और का? अरे यार, इतना हम साला खरीदे रहे इतना शौक से। कौन गवा? वो बाजार कैसी गया? चल देखी, मिल जाए, बताई तो। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, ओकर टंगड़ी तोड़ डाया। और टंगड़ी ना पाइए, हाँ। मरे लाठी कम बेहोश कर दिए। आओ, चला, जल्दी आओ, आगे, आगे चल, आओ। हाँ, चला।